भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के। हो चली जाब नैहर बीरनवा बोलाई के, चली जाब नैहर बीरनवा बोलाई के। भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के। हो का करिहैं सासू, ओ का करिहैं ससुर, का करिहैं सासू, ओ का करिहैं ससुर, का करबा राजा पड़ोसिन बोलाई के, का करबा राजा पड़ोसिन बोलाई के। चली जाब नैहर बीरनवा बोलाई के, चली जाब नैहर बीरनवा बोलाई के। हो भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के। अच्छा बड़की जिज्जी, कहव चाहे जवन, लेकिन बहुत निक लागत है नैहरे वैहरे जात कि नाय? हाँ रे दखिनाही, हमरे मनन तो कल्हियाँ से रसगुल्ला फूटत बा, रसगुल्ला। एतना खुशी होत बा कि का बताई, इहे मन कहत बा बस तुरंते जाए के पहुँच जाई। नैहर नैहरे होत है रे दखिनाही, चाहे लाख बुरा हुए, जाने। हमार मम्मी उम्मी सब अगोरत होइहैं कि बच्ची हमार अब्बे अइहैं, काहे से हर सलिए हम जाइत है भैया दूजिया मनावे ना। हाँ जीजी, हमरो मम्मी अगोरत होइहैं, जानो महूँ तोहरे संगरैया चली थे हर सलिए तोहरे सथवे। अउर चला कद्दू के पापा, हाली हाली चलत जा भाई, देर ना करा। अउर चल के भाई मिठाई ले ला हमरे भैया ताई, राजभोग लिहा। हमरे भैया राजभोगे मिठाई खात हैं, उनका अउर कौनो मिठाई नाय पसंद बा। उ बढ़िया रसेदार रहत है, यही लिए उहे पसंद आवत है हमरे भैया का। अरे मोटकनी, एक बात बतावे के रहा तोसे। हाँ बोला, का बतावे के रहा? अरे ई कहा भाई, हुआँ जाए के तोहरे नैहरे, तो हुआँ झउआ भे परिवार है तोहरे, और राजभोग मा हियाँ पूरा नहीं होत है। और वहाँ छह सात ठी चढ़िया 1 किलो मा, जानू, और पूरा रसई तो भरा रहत है, होई जाए 1 किलो, और सबका पूरो ना परे, सब कहिए कि जीजा आए, और कुछ लोग मिलबो नहीं कि हमरे सबही का। तो कहा तू कि समोसा लइ लियाई, एक एक समोसा सब खाई ले। नीको रहत है, ताजा ताजा गरम गरम, और सब खाई के खुशो होई जात है। और राजभोगवा में आए तो सबके मुँहे तरह न जाए तो कौन फायदा बा राजभोग लेहे? तो मोटकनी समझ बूझ के काम करे तबे ठीक रहत है, और ना तो चार ठी लड़का बच्चा है, अब लइके चलबो, एक एक ठी सबने ले लइहे और केहू के मुँहे करे जाबे न करे एक तो। अब कद्दू के बापा, हमरे देहिया में आग जिन लगावा। तहार बात सुन के हमार एक परी खून घटि गा। ऐसे रक्षाबंधन मा हियाँ कहे कि जौन बाटे गट्टा ले लियाई 150 रुपया के और राजभोग न लियाई, वैसे भैया दूज मा हियाँ अब कहत है राजभोग न लियाई, समोसा ले लियाई और पकौड़ी। हम 6 महीना के अगवा से बताए रहेन कि अब की हमका भैया दूज मा है जौन बाटे राजभोग लिया का है। पहिले से सब कामे का हुकारी भर लेइहैं, हाँ, हाँ कहि के। और जब समय आइ जात है लिए दिए वाला, तब हमका समझावत है, ज्ञान बतावत है हमका कि समझदारी देखाई जात है, समझदारी से काम कई जात है। अरे तुहका, तुहका आज से नाहीं, 20 बरस से हम जानत हई। जब देखा तब हमार खून जराए पर लाग रहत है 24 घंटा, और एका दूजा काम नाहीं सूझत। हमार रोज दो दो परी खून सुलग जात है, एनकी जाती। इतना कंजूस मनई, इतना कंजूस मनई, तो हम पूरी दुनिया में हेर डारे नाहीं मिला। इन्हीं के खानदान में देखत है, अरे तो दलिद्दर खानदान के हुए ना, जिंदगी में कुछ आँखी देखे नाहीं रहे, कैसे राजभोग होत है और कैसे छेना होत है, कैसे कलाकंद होत है, एक कुल का नउवे नाहीं सुने रहत गए, तो कैसे ले लेइहैं? अब पूरा तो खाए न है तो। यही के महिया कहा थे कि जब बूत नाहीं रहत खवावे पियावे का, तो बड़े घर की बिटिया से बियाह गवन नाहीं करे के चाही। तो बियाह करे टाइम भल मन मा रसगुल्ला फूटत रहा कि मोर गड़िया हरदिया लागी जाए, मोर गड़िया हरदिया लागी जाए, नाहीं तो रंडुए रहि जाबो। अब जब कुछ काम लागे, खर्चा करे पड़े, तो गांठ फट जाई इनके। या बड़की जीजी, आज के दिन रिसही ना परा भाई, राही बाटे चलत हऊ। अब्बा जी देखे तो कहे, "देखा मेहरुआ इतना पहिने ओढ़े, कैसे गलुत्ता फुलाए बैठी बाटे, खुशी मनांगे चला, नैहरे चले जात बा।" अब्बे हुआँ सब माई, बहिन, सहेली, सखी सब वहीं मिलिहैं। हाँ रे दखिनाही, तै सही कहत है, चल, चल अब तै कहत है तो हम ना रिसही पर। हाँ तो भैया, बाबू, बहिनी लोग, आप लोगन का भैया दूज के बहुत बहुत बधाई। हम जात हई अपने नैहरे भैया दूज मनावे, आप लोग जइहें भैया दूज मनावे। वैसे भैया, बाबू, बहिनी हरे, चाहे जवन हुए, चाहे जवन, एक बात मानक परे। आपो सब बतइहें कमेंट में कइके। अच्छा बताओ, नैहरे जाए में खुशी होत है कि नाय? अब भाई हमका तो बहुत खुशी होत है, बहुत खुशी होत है, हम बताए ना सकित हम कितनी खुश रहित है नैहरे जाए की ताई। अब बहिनी, 6 महीना से अगोरत रहेन, जल्दी से भैया दूजी आवे और जाई अपने भैया खिया, जल्दी से भैया दूजी आवे, जाई अपने भैया खिया।